अरे बपई, बड़ा ठंडी हुवत है दादा, अरे दादा, ई तो फरसिया वरसिया और ठरत है दादा, लागत है गल जाई का गोड़वा। एक तो जरे जो लकड़ी पाथरी ना रह गए बाटे, हाँ, ना कंडी, हाँ, कुल खतम होइ गए बाटे। कही तो खरीद ला, खरीद ला, ना कौनो खरीद के लौती ने। मने खाना पीना कैसे बनाई दादा, या ठंडी में आए? लकड़ी पाथर नाई बाटे, ना गैस भरवाई, या तो पहे बनाई, अपन देहिया जला जला बनाई। अरे देहिया जलाई तो कै दिन बनी हमरे देहिया से? हमार देहिया एक्के दिन भर के तो नाई बा, जब 25 परिवार है ना। मने हो देखा दादा, लकड़ी पाथर नाई है। आ तनी या देखनहिया चलते बगिया में लकड़ी बीन लाइत रहिए। हे बड़की जिज्जी, हमसे ज्यादा ऐंठू ना, बताए देते हैं, हम नाई जब लकड़ी पाथर बीने, ठीक है? हाँ, चाहे खनवा बने, चाहे आग लाग के जर जाए। अरे काहे नाई बीने जाबू दादा? मने हो देखा दादा, सबका घर के देखी तो कमवा कर लेथिन, मजे मजूरिया कर लेथिन, लकड़िया पाथर बीन ले आवथिन, कुल कमवा कर लेथिन। अब तो जुरते मुँहफट्टा जवाब दिए ले। आ जिज्जी हो, चाहे खनवा बने चाहे ना बने, हम नाई जब लकड़ी पाथर बीने, ठीक है? हाँ, हमरे भरोसे रहू ना, हमें कहा ना करू, बता देते, हम नाई जब लकड़ी उकड़ी बीने। हाँ, माई नहीं के भतरा काटा बन नैहरवा में होत ना, तो जातू बीन लउतू, हाँ, तब नाई तोहरे एतना कुदबुद आवत। यहाँ ससुरारिया में करक दाई फाटा था, कुल कुल करम होइ जाता है। तो जिज्जी हो, तू ही जाके बीन नाई लउतू, हाँ, तू ही जाके बीन लाओ, काहे हमें कहत है यू? अरे हे माई हे, हमार गोड़ वोड़ न पिरात ना, तो हम जाके, हाँ, हम जाके बीन लाइत, ठीक बाटे, तोहरे भरोसे नाई रहित। हाँ, खाली तोहरे गोड़ लोड़ पिरात है और हमार तो कुछ दर्दे नाई करत, दर्दे नाई करत, हमार कुछ पिराबे नाई करत। हाँ, हम कौनो कमवे नाई करीत। हाँ, हाँ, पटीदारी करत है रे, हाँ, अरे भगवान हमें दंड देहे हैं तो चाहे जवन कहा, हाँ, लागत हम नखड़ा बनावत है, नखड़ा बनावत है, जकरा भीजत है ना तही पता चलत है, ठीक है? मने हो देखा दादा, हमार गोड़ पिरात है, तब एतना काम कइ दीत है, हाँ? कही तो चलो ठीक है, कैसो खान दुखे विपते दवाई खाए खाए हम काम करीत है। का करत हूँ? हम तो कुछ नाई देखी तुहक करत है। हमही तो कुल करीत है, खाना पीना बनाई, भैंस गोरू देखी, कुल तो हमही करीत है, खेती बाड़ी के। का तू करेलू? खाली बैठ के लड़े के मूड में रहेलू हमेशा। हाँ, हाँ, भतरा काट, अब एक दिन ना करी ना, काज पथरी निकल के बाहरे आ जाई तोहार, ठीक है? हाँ, खाली एक दिन ना करी त दुनिया कुदबुदा दी फोन में। हाँ, हमार जेठनिया नाई करत, हमार हाई यस, यस बाटा, यस बाटा। अरे देख देख तो जरा ले, जिंदगी भर जरिया है, पटीदारी तो करत है तो देवरान है रे, देवरान नाई दुश्मन हो, दुश्मन तय। अरे चुप रहा हमारे जीजी, तू ही चुप हो जा, चुप हो जा हमारे जीजी। चल अब हमही बीन लाइब लकड़िया, का करे से कहत हऊ? अरे एकरा वैसे छौ छई भर जात है, नैहरवा में नाई लागत है। हाँ, जंगरा वंगरा, दुनिया के जंगरा आ जाए यहाँ, यहाँ कौनो काम करिया, बस हमही अकेले करत है, हमही अकेले करत है, जानी हमारे जीजी ऐसे करेली। अरे जाने नाई ललकी, अब्बे अलगे हो जाई ना, दुनिया के हाथ गोड़ हो जाई, दुनिया के दिमाग चले जाई, लकड़िया बीन के लाई, खानो बनाई, मजूरिया करे, गन्नो छिले जाई, हाँ। अरे देखा जाए जब अलगे हुआ तब, हाँ, अलगे रहब तो करब नाई, हाँ, अलगे रहब करब नाई, तुम्हें अगुआरब। हाँ, देख ले, देख ले ललकी भतरा काटी सच्चई आइ गे समनवा, हाँ। अरे एकमा एकमा करत कुल कुल करम होत बाटे, हाँ। अब अलगवा, अलगवा बड़ा सबका निछक्का होई के करी, पते नाई लागी दिन रात, हाँ, 4-4 बजे रतिया का, 8-8 बजे रतिया का कुल धुनत रही है अब। तब नाई थका लागी। कहत हे बड़की जीजी हैं, लड़े मूड में रहा ना, नहीं तो राम जाने हमार माथा गरम होत बाटे, हाँ, गरमे होत बाटे। अरे जब माथवा गरम होत बाटे तो ही अलुइया छिल के सब्जिया छौंक दे, होइ जाई, खाई लेहे कुल मिलत हने। मने हो देखा दादा, हमारे झिनकू के बप्पा कहथिन, झिनकू के अम्मा तू ज्यादा देर तक काम ना करो, आराम करो। हाँ, तब तब हमार जीव नाई मानत, अपने जिंदगी नाई हम देखत है, तब हम काम करवाए लेते हैं। तब तब इनके सबका करेजा फाट के हाथ में आ जाता है दादा। हाँ, कहाँ कहाँ बूढ़ धस मरी, हम्मे ना, हमारे नौवे निन्नरा नाई होत कौनो काम धंधा, केतना पहाड़ ढकेल दी, लेकिन कब्बो, और ना हम कही तो हम इतना काम करे, हम कहें ठीक है दादा, जे करे त्यही। हाँ, तब तब हम्मे जिए नाई दियत, हाँ, अरे देवरान नाई हुआ। अरे देखा कहते नहीं पटीदार, पटीदार क्यों किसी तो नाई होती ना, वैसे यह बाटे देखना ही घुघटारी। हाँ, भूज ले दादा, भूज ले जब तक भूज पाओ। हाँ, मर जाबू, इसे तरसत रह जाबू, तो से पहले भूजी ले। हम नाई करब, ठीक है? जौन तुहाँ करक हो, कई धइले, हाँ। जानी? जब वो तो आवत है, दे मुँह फट है, हाँ? एक दिन पकड़ के फिर जबाड़वा ना चीर चार देवे लगे, जवाब देवे लायक नहीं रहबू। बन गे रे खनवा पतोहिए, आय कि नाई बन गे बहिन? अरे सासू अम्मा, पूछतू नाई अपने, पूछा अपने घुघटारी पतोहिया से बनाइस कि नाई बनाई, जब ये कुल कमवा करत है। अब एक दिन चूल्ही के लगे ना बैठी तो चाह के पिए के नाई पाई, हैं, चाह के पिए के नाई पाई। अब बहुत सब आवत है बड़ाई करे कि हम फलाना करे थे, ढकाना करे थे, कुल उल्ट दी थे पहाड़वे। जाने बूढ़ा, अरे मैं 12 बजे सोए के उठा थी, बहुत बोल का निकल गए हैं, हैं, बहुत बोल का निकल गए हैं। और जल्दी ला बना वना खाई, हमरे भूख लाग है, ठीक है? बनते तो बाटे बूढ़ा, बनते तो बा, अब कितना जल्दी कि तो हम हल जाई। और ललकी का कर दिया? उहो सासू अम्मा आटा गूँथती आटा, हाँ, आटवा मइदती आटा। हाँ, जानत है, जानत है, बिना जांगर के मइदत होई, 1 घंटा लगावत ही नाई कि मइद वइद के बनाई फटाफट। हाँ? जा जीजी, का करे बूढ़ा से बताइ दिबे, बूढ़ा हमेशा ऐसे बोलेनी हम्मा, हमेशा ऐसे कहेनी, ठीक है जीजी? जौन सच्चाई बा ओका बताई ना, का कुल मिला खानी हम झूठ नाई बोले, ठीक है? अरे आटा सानत हो तो बतावत है, आटा गूँथतिया, सानतिया, हाँ? कि बताए दी कि बेलतिया? अरे जीजी, बड़ी मूड आज तोहार गरम है गया का, हाँ? जीजी, हमसे तो नॉर्मल बोला करा। का ते भतरा काटल लोग हमसे ज्यादा बौराऊ ना, हाँ। नॉर्मल बोले लायक छोड़े है, मने हो देखा दादा, लकड़ी पथरी रही तो तापी मनई लगाए लिया, मने ये कही थे इनके इतना छौ छई बारी है। अरे दूसरे घर में होती ना तो कुल कुल दिना रतिया छुछुआए पर, दिना रतिया इधर कहा फलाने घर में बसर हो जात है, ठीक है, नाहीं तो कहूँ बसर वसर नाई हुअत। हाँ, जितने जहाँ जे सुख पावत है ना, उतने ओकरे चर्बी चढ़ जात है। हाँ। है जीजी, निहारू तो ना जाने भगवान, अब हम यह मेर गरियाब, यह मेर गरियाब कि तोहार टोपी वोपी नीचे गिर जाई। हाँ, इतना तो जान लियो, जितनी सीधी है ना, उतने खतरनाक है जीजी, बताए देत है। अरे तब का रे घुघटारी, तोका हम जाने थे कितना खतरनाक है। हाँ, खाली कमवा कमवा में करम कंजूसी करत है, पटीदारी करत है, हाँ? वह तो बतिया बोलिया जहर बोलबे जहर।